पढ़े लिखे जिंदगी बर्बाद है, घास छोले खातिर पढ़ेन रहा। डायरेक्ट यहाँ सोचत रहेन कहूँ नौकरी धोकरी मिल जाई, बैठ के खाब आराम से, न नौकरी मिला न कुछु। यह जानी तो पढ़बे न करी जब घसिया छोले के रहा तब। जय राम काका। जय राम भैया। का हाल है? हाल चाल जौन है सब ठीक है। बड़ा साफ सफाई किया हो, कोनो काम काज ठाने हो का? कौनो काम काज नाई ठानेन बे, सतुआर रहेन त कहा लाओ मोहरवे सफाई डारी। नाई, बढ़िया काम करो, चिक्कन मुक्कन करे रहो मोहरा ओहरा, ताकि देखे में अच्छा लागे। है। तो काका और कोनो काम धंधा करत हो कि ऐसे बस घरे रहत हो? पढ़ेन लिखेन तो रहा बहुत शौक से कि कोनो कामे धंधा करब। हाँ। कौनो काम धंधा मिलबे नहीं किन तो घसिए छोलित है। हाँ, घास छोलत हो, ई कोनो अच्छा काम ना है घास छोले वाला। कोनो ढंग के काम करो। का करी भैया, जाई केकर खेत कुरिया फूकी? नाई, खेत कुरिया फूके नाई के, जैसे कोनो काम मिल जाए तो करबो, जैसे नौकरी चाकरी। कितना पढ़े हो? नौकरी मिल जाई तब तो करब, और चाकरी मिली तब नाई करब। नहीं, चाकरी नहीं, नौकरी, सरकारी नौकरी। बा, वह तो हेरित है बाबू, कहाँ है? सब कुछ व्यवस्था है, लेकिन मतलब कितना पढ़े हो? इंटर पास किहा हन बाबू। इंटर पास किहा हो। एक मिनट रुक जाओ, फोन आवत है यार। हेलो, हाँ भैया, अच्छा ज्वाइनिंग मिल गवा? अच्छा अच्छा, चलो ठीक है, तो मिठैया घर पे भिजवा दो और का। अरे तुमसे ज्यादा खुशी तो हमें है यार कि कम से कम आपका रोजगार लाग गए। हाँ हाँ, ठीक है, ठीक है भैया, ठीक है। पार्टी है? ठीक है, शाम तक पहुँचबे। लेकिन का नौकरी लगवाई देना है ना, तो मतलब बहुत खुश रहे, तो कह रहे मिठाई उठाई खवावे के, हाँ, तो हम कहे, ठीक है, घर आके दे दो। चलो बैठा जाए तब बात कीन जाए, खड़े खड़े नाई मजा आवे। हाँ, हाँ, चलो, चलो, चलो। तो काका, ये घर द्वार होता है? हाँ बाबू, यही हुआ। अच्छा, पलस्तर वलस्तर करवाए लियो। अरे, अब कहूँ रुपया पैसा के जुगाड़ लागे न, नौकरी उकरी मिल जाए तो यार, एका तो रातों रात चमकवाई दी। नौकरी तो तोहर हम लगवाई दी, सफाई कर्मी में है, 2 मिनट में लगवाई दी। सही हो? हाँ। अरे, हमार पहचान बहुत दूर तक है। तब तो बहुत बढ़िया यार, कम से कम लगवाई दे तो तोहार एहसान रहत बाबू। कम से कम अपने यही इलाका में यहाँ बहुत जन के हम नौकरी लगवाए हैं। हाँ, हाँ, और होई। बड़े बड़े ओहदे करवाए दिन, आज भी अच्छा खासा पैसा कमात हैं। उनके लड़के बच्चे विदेश में पढ़त हैं, इतना भयंकर बढ़िया नौकरी दवाई दिया ना। सही? सही हो, हम झूठ बोलबे? अरे तो बाबू, अपने गाँव घर का ख्याल करो यार, कम से कम। लगवाए देब काका, लेकिन ओमा थोड़ा बहुत पैसा लागत है ना, वैसे नाई होते। अरे वैसे कोनो काम नाई होते, कितना लागी, 200-400, 500? 200-400-500 में नाई होते। कम से कम सफाई कर्मी की अगर नौकरी करा चाहत हो, तो ओमा कम से कम 10 लाख रुपया लागी। और तहार 1 सलिया, 2 सलिया में निकल जाई ना। 10 लाख? हाँ। अब जे सोचो विचारो ना, तो भाई हमरे पास तो बहुत जने, हम तो करवाए दीथे चाहे जेकर। 1 महीना का अंदर। अच्छा बाबू, ये बताओ। हाँ? कुछ नहीं ना पूछब, नहीं शर्माए जाबो। अच्छा चलो, जाना तो टोपिया का पूछत हो ना, वो गिर गवा है। अच्छा, तब अच्छा। बताओ, हमें नहीं, हम जानी कहूँ भुलाई गयो। बताओ, करे खुद बताओ, नहीं हम चली कहूँ अलगे। नहीं, मन तो बहुत कहत है करे के बाबू, लेकिन तो पैसवा बहुत ढेर बतावत हो। अरे तब भाई कमाबो नहीं पैसवा, पहले कुछ पावे ले कुछ खोए के परत है, का तो जनते हो। नहीं, खोए तो खोए दी, लेकिन फिर पैबे? गारंटी है मिल जाई भैया, ना मिली तो हम है ना, कि हमें जनते ही नहीं हो। ना, ऐसे बाजी अगले सलिया आए रहा यार, कुल पता नहीं का सऊदी वऊदी वाले, पता नहीं का वो सब तो फराडी हुआ। अरे हम जेकर जेकर नौकरी लगवाए हैं, चलो उनसे मिलवाई दी हम, तब दियो हमें पैसा। मतलब साफ सुथरा काम रहा। साफ सुथरा है, पैसा हमें देबो, तहार नौकरी 1 महीना के अंदर लाग जाई, तो अपने ड्यूटी पर लाग जाबो, इतना हमार गारंटी है। अरे पानी वानी मंगाओ तब बैठा। है व्यवस्था, है व्यवस्था। मंगाई थे बाबू, हमहूँ आए सोचत रहे। हे नीलम, अरे पानी ले आओ तनी, अरे कोई आवे तो तुहे गोहरावे के परत है पानी खातिर। तोरे मलकिन हो? हाँ। कितना पढ़े हैं ये? 9वीं पढ़ के छोड़ दिहिन रहा। 9वीं? कई तक पढ़े 9वीं की 10वीं कितना? 10वीं तक पढ़े हन भैया। हाँ, अरे 10वीं। तब तो ठिकाए के दोनों जन का लगवाई दी। तो इनके कहाँ लगवाई देबो भैया? सब हम लगवाई दी ना। यार, तब तो लगवा दे तो भैया, तो बहुत अच्छा रहा। अरे लाग जाई तो इनका तो तुरंत ही लाग जाई। लगवा देते तो कमाए खाए लगते हैं। हाँ, कमाबो खाबो। और हमार बादी में लाग जाई। बादी में ऐसे कैली कुर्सी तनी भर। देखो काका, बात है घर के अपने। दोनों जन के लगवाए दी, दोनों जन कमाओ खाओ यार, और लड़कन का अपने बढ़िया स्कूल में पढ़ाओ लिखाओ। सही कहो यार। पैसा रही तब पढ़ाई लिखाई पे बने, लड़के का दोमड़ निकर जइहें, कहूँ पीओपी काम करिहें, कहूँ शहर जइहें। नहीं, नहीं, पीओपी ओपी तो ना घुरवाइब यार, लेकिन तू लगवाइ दो भाई, कम से कम हमरे सबके लड़के बच्चे पढ़ें। टोटल तोहार दुनो जन के मिलाए के 12-12 लाख रुपया तोहार बैठी और 2 महीना के अंदर नौकरी तोहरे हाथे में। अब जे सोचो विचारो। कुछ कम कइ लेते हो। अब कम एम्मा ना, देखो जैसे हम अपना करती ना एक पैसा लीत बाटे हम। हम जौन तोहार कागज पत्र फारम वारम भरबे, इहे कुल के जौन 100-200 हमार लागी वो काम, बाकी जौन ऊपर देख पड़त बाटे ना। हे, ई बताओ, नौकरिया मिल जाए तो खेतवा बेच दी कहू तो। ओहो सही रही, लेकिन थोड़ा बेचते हो, हमार तो दिल कर ना बेचो, कौनो जुगाड़ के। तब बताओ, कहाँ, 12 लाख रुपया के बात है, कहाँ जुगाड़ लगाई पाई? तब एक बिस्सा टारिन दियो, वो कमावा जाए ना, तो वैसे दोनों खरीद सही है। ठीक बाबू, पक्का। पक्का? तब ठीक है, परसों में पैसा दियो, चौथे दिन तोहार काम चालू। पनिया पी लियो। अब पनिया का पी, वैसे मुँह में पानी आएगा दुनिया भर। चलो तब ठीक है, लेकिन अपन नंबर उम्बर दे दो बाबू। हाँ, ला मोबाइल ला, हम लिख दीजिए। मोबाइलिया हमार घर में धरा होई। तो अपन नंबर हम लिख दूँ, तोरे फोन कर दी। हाँ, लाओ हम अपन लिख दी। और जहाँ बलाइब काका वहीं हमें तू मिले हो, ठीक है? अरे बिल्कुल हो। बस, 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 बस। देखो काका, तहार मेहरारू हुई जइहैं आशा बहू माँ, दिन भर पर्स टांग के यह गाँव वह गाँव, मेहरारून के बीच में रहिहैं, इनहू कचाए जात हुइहैं घरे रहत रहत। अब का करे? भैया, बहुत कचाए जाइत है। और 4 महीने मेहरारू घर तो बीच में रहबो, पर्स टांग के घूमबो यह गाँव वह गाँव। और काका अपन वहार ड्यूटी करिहैं, तू यहर, लड़के पढ़िहैं शहर में यहाँ। तो घास छोला बंद। ए, घास छोलबो यार, सफाई कर्मी में ओकर नौकरी खाली नमो सफाई कर्मी है ना, ओमा बहुत अथाह पैसा है। अरे हम जानित है बाबू, अपना कुछ नहीं करे के रहत है हो। हाँ, तब चलित है काका, और परसों फोन करब जहाँ मिलो। लेकिन तो भैया, और कुछ लागी तो ना? बस खाली अपन मार्कशीट दे दियो हमें, हाँ। और आधार कार्ड, फोटो, मोबाइल नंबर और प्रमाण पत्र बस। वो कुल तो धरा है। ठीक है, मिल जाई। तो कहिया मिली? अब परसों हम काका का बलइबे और जहाँ कहाँ फोन करब वहीं चला आयो। ठीक, पैसा लेके। बिल्कुल, बिल्कुल। हाँ। बढ़िया है, नौकरिया लाग जाई तो। अरे, जब तक नौकरी लाग ना जाई, जब तक कोई का बतायो ना। हाँ, हल्ला ना हमें कौन जरूरी है बतावे भैया? और ना ई बताओ के लगवावा है नौकरिया, और जब लाग जाई तो हो सके तो एक डब्बा मिठाई खवाई दियो। अच्छा, तोहार नौवा का है? हमार नौवा है जेके मिश्रा। जेके मिश्रा? हाँ। अच्छा, ठीक, ठीक, ठीक। ठीक है, ठीक है काका। उठाओ, इको ले जाओ। हाँ। लागत है किस्मत बदल जाई अब। भैया, 5000 रुपया दे दे तो। कमाए दियो 5000 रुपया, ऊपर रखा है। अरे काम है, दे दियो। कौन काम है? काम है एक ठो, अब कौन काम है, कौन काम बताई दी? ससुरऊ तुमका कहे कि जाओ इलाहाबाद तैयारी कर लियो, 5 ना 10 दे दी तैयारी करते हो तो। तैयारी कहाँ से करी थी बताओ, जब वो आवा रहो इतना नौकरिया वाला, जब क्या होता तो अब नौकरी मिल जाता, रुपया तुझसे मांगे कौन जरूरत रहा? अरे ऊपर नौकरी रखा है, पैसा दे दी, पर नौकरी दे दी, तैयारी करे पर तब नौकरी मिलत है। तो वो ना वो आवा रहा तो वो तो कहत रहा। कहत रहा सार बौड़हा है, हमें लागत है। बैठो अच्छा। हाँ, तो ही एक अकिलदार और सब बौड़हा। और जो कमवा कहना खेतवा की हो, कोहा बनायो? हाँ, बन गो। और खाना? खाना वाना तो बना। खाना बनाई, दूधवा काहे पहिरवा का मून दियो? ससुरऊ, दिमाग खराब के रहा थो, अंदर मुनते हो, अब नाजायज में यहाँ 1 लीटर का दाम खराब हो जाई। तो का ले जाए तो हम बेच के पैसवा लिहा ली थे ना। बेच के पैसवा लिहा ली थे। और जौन बनाया होटलवा पे यहाँ का जब पहुँची ना टाइम से तब पैसवा के दी? बताए दे, कह दे आज भैंसिए नहीं लाग। भैंसिए नहीं लाग। भैंसिए नहीं लाग, भाव बतावत हो। नौटंकी के रहा थो। तो का पढ़त काहे फांसी है रे कहूँ? तब पढ़न तो इतना, अब और कितना पढ़न? अरे पढ़े तो तैयारी करे कि यहाँ तू का इलाहाबाद भेजी थे, तू काहे नहीं जात हो भैया? तो पहले 5000 रुपया दे दे, तब जाबे। 5000 रुपया ना आए है, तू आज बैग उठाए लियो, चला जाओ इलाहाबाद, तैयारी करो आईएएस, ठीक है? ई कुल हमरे बस के ना है। तब तुका कौन नौकरी चाहिए? तुका कौन नौकरी चाहिए, का बताओ? गाँव गढ़ी वाला कौनो नौकरी रहा तो कह ले, तू उतना दूर हम ना जाबो। गाँव गढ़ी वाला कचरा बहाई पर रोडे पा? हम काहे कचरा बहाई? तब वही नौकरी मिला था गाँव गढ़ी वाला, और कौन नौकरी मिला था? अरे बहुत नौकरी है। बहुत नौकरी है। चार अच्छा तोहरे का हमहू पढ़े हुए तब मजा आवत। भाग सारे भाग, ऐसे से मूड ना खराब कर। तोहार हरदम मूडवे खराब रहत। चला जाना, चप्पल आई जब अब्बे। जब मांगो पैसा तब इनके ना रहे। ए भैया, ए सुनो। का भैया? बहुत गुस्सान दिखात हो। हाँ यार, बे घरे कौनो इज्जत है ना यार, दुइ पैसा के ना इज्जत है यार। इज्जत है ना है, तो पैसा कमाबो तब तो इज्जत होई घर में। अरे यार, कहाँ से कमावे यार भैया, हमरे एक जने हैं, उन्हें और कोनो चीज का फिक्र है ना है। खेते काम करो और चला जाओ वहाँ दुनिया विदेश में, यहाँ इलाहाबाद कहते चला जाओ, तैयारी करो। मतलब नौकरी वोकरी की तैयारी करत हो का? हाँ भैया, तैयारी का करी तो कहत है इलाहाबाद चला जाओ, अभी इतना पढ़े लिखे हन कम है यार। पहले हमार बात सुनो, और तू बहुत बहुत सही मनई के लगे आइ गए, समझ लियो। तैयारी वैयारी करे का कोनो जरूरत ही नहीं है। हाँ। 2 मिनट में तहार नौकरी हम लगवाई देबे, वो बिजली विभाग में। कहाँ भैया? कहाँ ना है, अपने एरिया में लगवाई देबे। यही हमरे गाँव? अपने क्षेत्र में रहबो, दूरे जाए कोनो जरूरत ही नहीं है। तब आओ चली, तब हमरे भैया के लगा चलते हो। मालिक नहीं है का? हाँ, हाँ। अरे हम अपने मन से कोनो डिसीजन ले लियो तो बहुत मरिहैं यार। रुक जाओ, गड़िया साइड में लगाई दी। यही खड़ा कर दो, कोई ना ले जाए, हमरे गाँव में चोर ओर ना। अरे चोर का बात ना है, रास्ता में है ना। हाँ तो का होई, टूट फूट जाए और का होई। मतलब तहार भैया मान जइहैं? देखो, अगर नौकरी करबो तो तोहरे जेबी में पैसा रही, हाँ। तो तहार भाई तहार ऑटोमेटिक इज्जत करी। वही चीज हमहू सोचित है यार भैया, जब उनसे पैसा मांगे जा ना 1 रुपया तो कहें का करबो? हाँ, सवाल जवाब ज्यादा करत हुई। चलो, चलो, बात कर ली थे। भैया। हाँ। ये कहत है नौकरिया दिवा देबो। कहाँ के बानर पकड़ ला है यार, ये सार अपने घरे नौकरी पैदा करत है। यार, अरे यार, ना बोलो। बेइज्जत करावे लेके आयो का? सही सही बोलो, नौकरिया करवावे का। भैया, का नाम हो आपके? खदेरू। तो जेके मिश्रा के बारे में पूछ लियो, कितना जन का नौकरी दिवाई देना भाई, तुका नहीं पता है। जेके मिश्रा? और का? खड़ा कर दो मोटरसाइकिल, खड़ा कर दो। बड़े बड़े ओहदा पर लगवाई देना भैया, तो मैं हल्के में लेत हो का? नौवा सुने ना है लेकिन। तो सुनबो कहाँ से? हाँ। जब पता ही ना है तोका तब। स्कीम चला है कौनो का भैया? हाँ, चला है बाबू, 2 मिनट में नौकरी लगवा दी तो सरकारी नौकरी। तनख्वाह तुरंते चालू, अगले महीना से तनख्वाह लियो। अच्छा, अच्छा, तो हमार कहत हैं बिजली विभाग में लगवाओ। हाँ, हाँ, मतलब समाज सेवा करत हो, पैसा वैसा देग ना होई है ना? नहीं बाबू, बिना पैसा के काम नहीं होत है, क्योंकि देखत हो हमें 1 रुपया नहीं चाहिए हमें कि जौन तेल पेट्रोल के लागी उतने भर हम लेबे, बाकी ऊपर हमें देक परत है। ऊपर जैसे के का दियत हो? जैसे और अधिकारी लोग रहत है ना, हाँ, तो उनका हमें देक परत बाटे। नहीं तो कोनो ऐसा स्कीम ना है जौन फ्री में हुए? फिर फ्री में तो यार पानी नहीं मिले तो तू नौकरी अब अभी तक तो कहत रहो कि 5000 खट दे देबे, नौकरी कर लियो, तो हुआँ जब 10, 20, 50 लाख लागत तब? अगर तू इनके नौकरी के पीछे खर्च कर देबो कुछ पैसा, तो आगे चल के बहुत फायदा पैबो, तहार भाई कमाए लागी, तू ऐसे घूमबो टहरबो। तुमसे पैसा ना मांगब। हाँ। अब जैसे बिजली विभाग में हो जाए, हाँ। तो दुई चार जन के नात बात के बिजलियो माफ हो जाए। हाँ, जैसे तोहरे घर के माफ रही, हाँ। और तोहरे पटीदार के माफ रही। अब नाते बात ना, पटीदार के ना माफ हो। जैसे नाते बाते कौन ठेका लियो भाई, तार खुदे माफ हो जाए, सबसे बड़ी बात यह है। हाँ, हाँ, सही कहा। तो हमरे क्या बिजली फ्री में यहाँ चली? हाँ, बिजली चली, मोटर चलाओ, सब कुछ करो। नौकरिया जब हमार लाग जाए तो चाहे जी का यार का अपने डायरेक्ट जोड़ जोड़ चलावा जाए। हाँ, सही है, तब लगवाए दो भैया। हाँ, तो लाग जाए भाई, लेकिन ओकरे लिए कुछ खर्चा वर्चा लागी आपके। कै रुपया लागी भैया? कम से कम है 5 लाख लागी। 5 लाख? हाँ। दे दो, दे दो भैया, दे दो। अरे चुप ससुरे, 5 लाख ऊपर रखा है, व्यवस्था करे के पड़ी ओके ना। तो ना लगवाओ भाई, तोहरे साथ 52 जने हमें मिलत हैं। ना, ना भैया, गन्नो कुल पैसा का करत? अरे देखो भैया, अगर पैसा ना हो तो खेत गिरो धई दियो, नहीं बेच दियो, नौकरी तो ले लो यार। 6 महीने में तो पैसा उधार पूरा वैसे वापस आ सब वापस दे दिया। तो 3 बीघा ना हुए गिरो धई दी। देखो, सोचो विचारो ना, आजकल वैकेंसी वैकेंसी ना निकरत, ओकरे चक्कर में रहबो तो जिंदगी बीत जाई तहार ऐसे नौकरी। 5 लाख चाहे भैया। 5 लाख से भैया पैसा कम ना होई, हो सकता है 10-20 हजार थोड़ा ज्यादा लाग जाए। 2 लखवा है अपने लगा। तो 3 लाख नात बात से उधार ले लियो, नहीं जमीन उमीन हो तो गिरो रख दियो। ना दे, बहुत हरामी है, जानत हो कुल ना कि हमरे गरीब। बात का पहले तो बतायो ना, गाँव वाले को खबर ना करता को भर के हमारे भैया का नौकरी लागे वाला नहीं हुआ, हल्ला डुग्गी पीट दो पहले। हाँ, हाँ, बात सही। ई बात हमरे तीन जन के अलावा कोई का ना पता चले। जब तू नौकरी पाई जाई तार भाई, तो तू मिठाई बांटू पूरे गाँव में सबका खाओ, तब सबका पता तो चले। पैसवा कहिया दी, नौकरिया कहिया मिली? अब भैया देखो, परसों मिलो, हम जहाँ फोन करब वहीं आई मिलो हमें। अच्छा, अच्छा, तो ठीक है, हम व्यवस्था करके मिलब आपसे। रुक जाओ, तू फोन आवत है यार। हैं? हाँ, अच्छा, हाँ, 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 बहुत खुशी की बात है भैया। लड़का पैदा होई के केहू के? अच्छा, अच्छा, तो घर पे भेजवाई दो भैया। ठीक है, ठीक बाबू, ठीक। एक जन का नौकरी लगवा देना आर्मी में, यहाँ होई गए है, तो आज मिठाई लेके आ रहे, खवाओ। अच्छा, अच्छा। हाँ। ना, कहो खुशी की बात है, तो कहीं केहू के लड़का पैदा होई। नहीं, नहीं भैया, मिठाई लेके आ रहे। लाग कौन का नौकरिया? लाग का, काल पोस्टिंग पर जात हैं, ड्यूटी पे हैं। करवाओ जल्दी कर, खेतवे रख दो। देखो भैया, देर करबो तो मामला नील होई। नाहीं तो कहिया परो मिले खाए? परसों जहाँ बलाए बताइब, वहीं मिलो। वहाँ सामने एक भट्ठा है ना, हाँ। तोहरे गाँव के किनारे, हाँ, हाँ। वहीं हमें दोपहरिया में मिलो और तोहरे साथे और कोई ना होए के चाहिए, इन्हों ना लेके आयो। इनके सिर्फ कागज पत्र, फोटो और आधार कार्ड और मार्कशीट। तो सैनिया के बनाई बाबू इनके? सैनिया हम बनाए ली थे। तब इनका सैनिया तू कैसे बनाई वो सब लेबे? बनाई लेबे, हम ओमा लिखा नहीं रहत है। हाँ, हाँ। डॉक्यूमेंटवा में यहाँ, हाँ। सेम वैसे हम बनाई देबे, इनका ला कोनो जरूरत नहीं है। अच्छा, ठीक है भैया, और ना होई सकी तो ले आयो, कोनो दिक्कत ना है। ले आई भाई, हुए कौन दिक्कत है? और भाई, केहू का बतावे ना भाई। अरे ना बताइब, गाँव गड़ी में हल्ला कइ देब तो भैया हमार नौकरिया ना पाई हो। पटीदार के मामला, जलन करे लगिहैं तुरंत, हर बात हल्ला होइ जाई। उनहीं तो गड़बड़ कइ देते, उनहीं गड़बड़ कइ देते, पटीदार गड़बड़ करत है, नाहीं तो एक लाग गए रहत अब की नौकरी। जैसे तोरे भैया नौकरिया मिली, जैसे तोरे पटीदरवे और सारे जर के मरे लगिहैं। ठीक है भैया, ठीक है बाबू, मिलब हम। परसों मिलब आपसे। समझ लो तू होइ गयो। बिजली के बिल जमा ही ना करे के पड़ी रे, जौन 5 लाख दिया जाई ना, 4-5 साल में है तो कुल वसूल लिया जाई। तो वो तो सब हमरे ऊपर, अब देख लियो, अगर हमरे ऊपर गुस्सा है तो गरियावत ना, तो ई पोल ना खोल दियो कि हाँ, मने तू काम नौकरी देवाई थे, देवाई थे ना, पटीदार में कुल हुस कह दे। अरे नाही कहब यार, और गउँवा में यहाँ दुइ चार जन के कटिया बझाए के काम करवाए हुआ है और पैसा उनसे लिया जाई हमरे सब बिजली के। तू बिजली के बिल वसूल लियो। आओ, मजा आई। चलो ठीक है, चलो घर के काम कर लो और भाग जाओ। मिल जात नौकरी यार, तो किस्मत चमक जात भैया। भले बेच दिहन खेत तो सार फिर दोबारा लिखाए ली। ओ नीलम। हाँ। अरे वो बेगवा दे दो जौन कलिया दिहे रहे तोहका। कौन बेगवा? वो? हाँ, उजरका ना। अच्छा। अब यका तो लई तो जात हो, लेकिन सोच समझ के यका दिहो। अरे सोचिन समझन लिहन है तब लई जाइत है दिए, काहे परेशान हो तू हाँ, ना इतना? पता चले पैसो जाए और नौकरियो ना मिले और खेतो चला जाए। नाही, नाही भाई, वो हमें ईमानदार देखात है भाई। हाँ। अगर देखो ईमानदार ना हो तो हमरे मुहारे पे चल के आवा रहा, बताओ केकर गर्ज परा है? अरे हाँ, बहुत से चल के आवत है, लेकिन तब्बो भरोसा ना किहो कोई के ऊपर, ठीक है? बात तो खैर सही है बाजी, हम उन्हें और जांच परख लिए तब्बे पैसा दिए। वैसे ना दियो पैसा। अरे नाही दादा, बताओ, हमार पूरा पूंजी हिम लाग गवा। जमाना ठीक ना है, तनी होशियारी से। ठीक, ठीक, ठीक। हाँ। घर का ख्याल रखियो, हो सकत हमें एक आध घंटा लाग जाए। जाओ, अपन ध्यान रखियो। यहाँ का उठा तो ज्यादा गर्मी लागे का? गर्मी नाहीं लागत, दू जने और आवत रहे मिले तो उन्हीं से इंतजार कर रहे हैं। अब हमार कमवा कब होई, तू दूसरे के देखे में बाज। देखो भैया, तहार नौकरी 15 दिन के अंदर लाग जाई, तू परेशान ना हो। अभी उहू दिना 15 दिन कह रहे हो, फिर 15 दिन बढ़ गया। नौकरी वोकरी में थोड़ा समय लाग जाता है भाई, सरकारी काम में टाइम लागत है, आप लोग का पता हो चाहिए। तो पता हो चाहिए, फिर भी तोहार एक ठो था हो चाहिए, कई दिन बाद लागी, सीधा बताओ ना। भैया, हमरे हाथ में थोड़ो है। हाँ। अब हम यहाँ से कागज पत्र लगाए देना आपके। अब जहाँ से वो मैसेज हमरे पाए, बस तोहरे पे हम भेज देबे, बस तू ड्यूटी पे चला जाओ। ठीक है, ओका देखो, जल्दी करा, हम घूमी थे यार बाहर पगल। तो भैया, दौड़ वौड़ लगावा करो, आर्मी में तोहार तहार है। हाँ। हाँ, तो आर्मी में तू हो जाबो, परेशान ना हो। रोज हम उल्टे लटका रही थे आर्मी में भर्ती हुए मारा, जाने हो? हाँ, तो उल्टे लटका रहो चाहे सीधा लटको, अपन तू ट्रेनिंग करा करो हियाँ घरे, दौड़ वौड़ लगावा करो। देखो कुल फिट होई गए कि ना, देखो। अरे एकदम मस्त, समझ लो कि बहुत हाई हो सकत हो, कप्तान बनाई दे आर्मी के। वो है, मारब गिर गए हैं, देखा जी ज्यादा। हाँ, हाँ। हे बाबू, जय राम। जय राम काका, का हाल है? बढ़िया है। अरे जौन बतायो रहा कुल लेके आए हैं। हाँ, हो जाई, कोनो दिक्कत ना है। तोहार का रहा बाबू? अरे लाग गए इनके नौकरी ना आर्मी में यहाँ। लाग ना आइगे, लागे वाला है, 15 दिन के टाइम दिए हैं। हाँ, 15 दिन में आर्मी में हो जाइए। तोहरो लागे का नौकरिया लोग? नहीं, अभी कागज वगैरह लायन है बाबू जमा करे। अच्छा। लाओ काका, देर ना करो, कागज वगैरह लाओ। तो हम कागज पत्तर रुपया पैसा सब है बाबू। 12 लाख है। अब ओका ना विश्वास है तो गिन डारो बैठ के। अरे गिने भर टाइम कहाँ है, चलो 100-200 कमो रही तो कोनो दिक्कत है नहीं। लेकिन बाबू देखो, जबान से बेजबान ना होयो। अरे काका, अगर ना विश्वास हो तो हेलो अपन पैसा। अरे और नौकरी हम दूसरे के दे अरे बाबू, नाई कही थे। हाँ। जैसे खेत वेत बेच के तब लायन है तो कहूँ ये तो कोनो एहसान करत हो, नौकरी दवाई थे तू का तब देत बाटो है कि ना हो भैया? तो तू कौन कौन नौकरी दवावत? भैया, हमरे पास हर चीज के व्यवस्था है। तो हमें बाबू सफाई कर्मी हमरे मेहररुआ का आशा मा कहत रहे कराई देबे। तो ई तू अपने नुमा देवावत हो कि दलाली वलाली करत हो? अब ये का एक हिसाब से दलाले समझ लियो हमने। मतलब नौकरिया मिल जाए, हमें का मतलब? अरे पाई जी हैं सब। अरे भैया, थोड़ा लेट हो गया, जय राम। अरे देखो भाई। काका, तू कहाँ रहे हो? अरे भैया से मिले आए रहे। इनौक तो लगवाए थे सफाई कर्मी हम यहाँ। और इनके बतायो नाई कि हमरे गाँव के काको हैं लालटेन। देखो भैया, हम अपने नाव से नाई बताई। तुहू कुछ। हाँ, वो भैया के बात किहन ना, बतावत रहे बिजली विभाग में कहीं लगवाई थे। चलो तब तो बढ़िया है भैया। देखो भैया, अगर हमरे वजह से तोहरे सबका घर परिवार बढ़िया चले लागे तो कोनो दिक्कत है? नहीं, कौनो दिक्कत ना है बाबू। भैया, हम तब तक काहे तू यार काका हमरे ऊपर शक करत बाटे? हम शक नाई करी थे बाबू। हाँ। जैसे कोई के माथे पे लिखा तो रहत नाई है। हाँ, तो वो तो भाई बात सही है। अब रुपया बात है यार, तो कुछ तो डर लगता है भाई। अरे तो काका परेशान ना हो, एक से भले दुई, दुई जने हन, कहाँ भाग के जइहैं? ये मुदीरो है वह गौवा के। अरे मुदीर ना पहचान पाए, ना पहचान ना पाए। ये आर्मी में होइ गया है ना, 15 दिन में होइ गए। होइ गयो बाबू? हाँ, हाँ, जिम उम चालू है एकदम। अच्छा, अच्छा, ठीक है। अभी नौ नौकरी पाई है, देश के सेवा करी है। वो हम कहत रहेन कि नंबरवा दइ दे, तोहरे पे यहाँ व्हाट्सएप कइ दी डॉक्यूमेंटवा। हाँ, और ओकरे बाद में है जौन पैसवा है गूगल पे कइ दी। पैसा गूगल पे कइ दियो। हाँ। और डॉक्यूमेंट हमरे भेज दियो पूरा। हाँ, लाओ, लाओ। लियो। केतना भेज दी बाबू? अब भैया जौन बताए ना। कुछ कम बेसी ना होई? नहीं भैया, मम्मी की अठन्नी नहीं कम होई। चलो पूरा लइ लियो हो, भाई के जिंदगी तो बन नौकरी गई। लाग जाई तो 1000-2000 हमें दे सकत हो खुशी में के लिए। अच्छा, मने कम ना होई और उल्टे दे सका जा। अरे जब पाए जाओ तो कौन दिक्कत है यार? हाँ, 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 कौनो दिक्कत ना है। खाए लियो हमार मिठाई। हाँ। लियो बाबू, गवा पैसा चेक कर लियो। हाँ भैया, आइ गवा पैसा। अब डॉक्यूमेंटवा खर्ची लाओ, व्हाट्सएपवा के स्कैनरवा लाओ। लियो। हाँ, हाँ। तो आधार कार्ड भेजे दीत है, अब फोटो भेजे दीत है। मार्कशीट स्कूल का भेज दियो, जन्म प्रमाण पत्र भेज दियो। सब हिम की है, हिम सब की है। हमार बाबू कुल वही में है दोनों जन अब के। देखो काका, अगर कागज पत्र में कौनो दिक्कत होई तो बताओ फोन कइके ना। हाँ, तो फिर हम लेके आवे पर हमें दिए, क्योंकि भाई देखो, अगर उमा कौन बाप का नाम गलत है या कहूँ उम्र कौन नहीं, नहीं, कुछ नहीं, कौनो चीज गलती ना है बाबू। होइगा, होइगा बाबू, होइगा। देख लियो, पहुँच गा? हाँ भैया, पहुँच गए, पहुँच गए। हाँ, मार्कशीटिया में थोड़ा फुटुइया ही उधर दिखात है, जैसे ज्यादा दिन का होइ गए ना। नहीं, वैसे कौनो दिक्कत नहीं, वो सब चल जाई। हाँ। वो हमार सब का, हमार पहचान बहुत ऊंचा ऊंचा लोगों के पास है। अच्छा। ये एक चक्कर फोनवा करे के बाद में ना, ये छोटा मोटा नौकरी जो निकला होता हो शिक्षा मित्र उत्र वाला, 2 मिनट में लाग जात है। हे बाबू, एक चीज और पूछी? पूछो। हमरे गौवा में एक ठोरी जौन है, रांड मनई रहत है, जैसे ओकर मेहरारू मरी ही, लेकिन उमरिया भी कम है, तो ओकर कुछ व्यवस्था हो सकत है? पढ़े है? पढ़े ओढ़े नाई है बाबू, जैसे तो उनका वो बनाई दी थे ना पेंसिल। कहत रहा हमसे कि तो काका उनका विधवा पेंसिल कहाँ होत है बाबू? आदमी के नाई, मेहरारून के। नाई, वो तब वो बन जात है। उनके जगह पर लेडीज फोटो लगवाई देबे ना। अच्छा, इहो पहली बार सुनी थे कि अरे भैया, हमारे पास हर चीज के व्यवस्था है। हाँ। तोहरे दादा का दादा मरा हो, उनका कहाँ पेंसिल हम बनवाई दी? लेकिन उमरिया ओकर 40 साल है भैया। वैसे कौनो मतलब ना, उमरिया हम जुड़ते बढ़वाई देबे खटाक से नहीं। तो उमरिया बढ़वाई देबो तो फोटोइया में तो दिखाई वैसे। फोटोइया के हिसाब से खिंचेबे ना कि बूढ़ दिखाई पड़े ना। कंप्यूटर से होइ जात है काका, तू जान नहीं पावत हो। ऐसा मेरे के दाढ़ी मोछ आई जाए कि तू ले जा पर 70 साल के है। जैसे अब तहार मुहा है, अगर कंप्यूटर से बनाई दे है तो एमन दाढ़ी वाढ़ी लगाई दे। ये होशियार दिखाई पड़त है, बात समझते हैं हमारे। हाँ, कहूँ ना कहूँ तू थोड़ा जल्ला दिखाई पड़त हो हमने। अरे, बहिरे कम निकसन है ना, तो हाँ, तो ये चार मनई बीचे में उठत बैठत है, तो हर चीज पता है। चला करी थे जैसे मौजा में हम होटल में बैठा तो पेपर ऊपर पढ़त हो। हाँ, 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 अच्छा, तो वो सब पूछ के तब हम बताए, ओकर कै रुपया लागी? अब भैया, उनके में कम से कम 1 लाख रुपया लाग सकत है। 1 लाख तो पाई कै रुपया भैया पेंसिलिया? 1500 रुपया महीना पइहैं। चला, ओकर बढ़ोतरी कट जाई यार। 1500 रुपया कम है, साग सब्जी भरे निकल ना तो कम कइ दियो, जैसे 1500 तनख्वाह वाली। फिर बाबू तो सब वह बात करता हो, अपने जेब में धरी थे यार। हे बाबू, दूसरे के लाठी में हम का करे, तेल लगावे जाए, वो अपन नहीं मिली है तब बतवाई है कि नहीं? बताई दिया अब नहीं कि भैया। सब बताई दे, हमसे मिल ले हैं, नंबर जनते हो हमार। अच्छा, चली थे बाबू। हाँ, चलो बाबू। काका, चलो कि रुकबो भाई? नहीं, अब होइ गए काम। सुधीर? चलो, हमहू चली थे तब। चलो, ये 15 दिन बाद मिठाई लेके हमरे घर ही पहुँचो भैया। ठीक है, ठीक है, दिक्कत ना लागे, जो आओ, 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 चला जाए, आओ। ठीक है, ठीक। ओह, अब का करी, होई जी, ये इलाका से हम लापता। चली, खाना वाना खाई भैया। भैया नमस्ते। नमस्ते भैया, नमस्ते। और का हाल है भैया? बाबू, आप का नाम छेदी है? हाँ, हाँ भैया। अच्छा, अच्छा, तब सही जगह आन बाटे। हमें जने भेजिन हा लालटेन काका। हाँ। जे 15-20 किलोमीटर दूर रहत बाटे, जानत हो लालटेन के यहाँ? हाँ, हाँ। हाँ, तो भैया उन्हें हमें आपके बारे में बताइन ना। हाँ। तब पूछत पूछत हम आयन बाटे, वैसे कुछ बहुत दूर भुलाए गए रास्ते में हम। अच्छा। तो बहुत घूमत घूमत हुआ वैसे ही कहीं आयन बाटे, एक ठो गाँव में ही। तो कौन काम रहा भैया? अब काम यह रहा, वो बतावत रहे कि जैसे आपके वाइफ वाइफ ना ही है दुनिया में यहाँ। हाँ, हाँ। घर के अकेले हो, लड़के बच्चे आपके ना हैं। हाँ, हाँ। तो कहत रहे बड़ी बहुत मुसीबत से जिंदगी काटत हैं आपन। हाँ, हाँ। तो जैसे कि हमरे पास एक ठो प्लान ना, आपके पिलसिन बनवाए वाला। अच्छा, अच्छा। तो कहीं ना बनवाए देते तो उनका भला हो जात। तो बनवाए दो भैया, बढ़िया है। वही करती हम आयन बाटे ने, हमार कोनो उतना बड़ा गर्ज ना रहा कि उतना दूरे से तेल पेट्रोल फूक के तोहरे लगे आवे की। नहीं, मैं बताइन तो भैया बनवाए दियो। तब बन जाई, लेकिन भैया देखो, साफ साफ हम बताई दी थे, ज्यादा घुमाए फिराए के बात ना करबे। हाँ। रुपया लागी 1 लाख। 1 लाख? हाँ, 1 लाख लागी, वैसे एको पैसा कम नहीं हुई। 1 लाख कहाँ लाई भैया, कुछ कम करो जी। कहूँ से लेके आओ, घर बैठे पैसा पावे लगबो तो भाई 1 लाख खर्च करे के पड़ी बाबू आपका। अरे बहुत हो गया भैया 1 लाख। अरे 1 लाख तो बहुत हो गया, लेकिन जब घर बैठे पैसा पावे लगबो तो तोहार पैसा निकर ना आई बाबू। कितना आई? 4000 रुपया महीना वैसे तो मिली तुका शुरू में यहाँ। हाँ। लेकिन अगर हम ज्यादा थोड़ा बहुत और लिख पढ़ देबे, हाँ, हाँ। जगह जमीन में कम करवाई देबे, हाँ। तो हो सकता है पाँचो पावे लगो, 5000 रुपया महीना समझ लो घर बैठे तू खाबो अकेला हो। अच्छा। और तब वो तोहार 1000-2000 बच जावा करी। उमरिया भैया? उमरिया तू कितना है तोहार? 40 है भैया। बा, ओका हम 70 कइ देबे तुरंत। हाँ? 70 कइ देबे, चेहरवा तोहार एकदम बूढ़ खती बनवाई देबे, कंप्यूटर से फोटो खिंचवाई के, ओकर मैनेज बनवाई के, हाँ। ऐसा लागे कि तू भाई आप 70 ना है, 75 साल के हो। अच्छा, तो कराई दो भैया, और का? तो कराई दे बाबू, लेकिन पैसा भैया कम ना हो पाए। कम ले लो भैया। कुछ कम ना हो पाए भैया, हम अपने जेब में ना धर पाए। और ना विश्वास हो बाबू तो ना बनवाओ। ना विश्वास है भैया, जब भेजी नहीं मैं, हाँ, लालटेन, लालटेन भेजी नहीं तो वो सही भेजी। विश्वास है तब मान बाटे भाई, नहीं हमार कोनो गर्ज नाहीं रहा। हाँ, हाँ। हाँ, तो बताओ भैया, कहिया आई, पैसा व्यवस्था हो तो अब्बे दे दियो, नहीं 2 दिन बाद बुलाओ, नहीं 3 दिन बाद बुलाओ। परसों आओ, परसों दे दियो भाई। परसों? हाँ। चलो ठीक है, परसों आप पैसा का व्यवस्था कर लियो और हमारे लिए, हैं? नात बाद में फोन करबे, हाँ, हाँ। बिहार वहाँ। हाँ। तब तो जो है भाई, पैसा। नात बाद से ले लियो कर्जा पानी, हाँ। ना थोड़ा बहुत कोनो जगह जमीन होए तो तुम्हें गिरवई रख दियो। ठीक है, चलो देखी थे, परसों चला आयो, हाँ। ले जाओ। तो ले जा भाई, कहूँ से हम नाहीं करे, बिना पैसों काम ना होई, क्योंकि हम अपना एको रुपया लिए बनाए, जहाँ बनवाए वहीं दिए के परत है हमने। तो ठीक है भैया, कोनो में जुहाइत है, कराई दो भैया। तो नंबर हमार ले लियो, जब पैसा इकट्ठा हो जाए तो नंबर अपन ले लियो भैया। हमें लेके फोन करो, हम चला आइबे। हाँ, ले। हेलो, यह नंबर हुआ हमार, हाँ। एका फीड कर लियो, जेके मिश्रा लिख लियो। ठीक है, ठीक है। कोनो घपला उपला तो ना है भैया? अरे यार, तोका हम फराडी दिखाए परी था यार। नहीं, बस तो ना दिखाते हो भैया। फिर यार, काहे कहते हो जब, हाँ। क्यों ना फराडी करे, उनका कह देबो तो बहुत कस के गुस्सा लाग जात है। नहीं, फराडी उनके ज्यादा लागत है, ई कही था। अरे तो भैया, फराडी तोका दिखाए परी। नहीं भैया, हम कहाँ फिर वह बात करत है यार, आजकल भलाई के जमाने ना है, क्यों बारे में भला सोचो तो उल्टा। ठीक है, नंबर फिट करिए ना है। और परसों फोन करबो भैया ना। करो भैया, चाहे ना करो, तहार मर्जी बाबू। अच्छा, ठीक है हाँ, भैया। बहुत उल्टा बोल दियो तू यार, फराडी बनाई दियो। नहीं भैया, चलो ठीक है, अच्छा। हे बाबू ललवा, उठ सारे। कौने फराडी आदमी के यहाँ पैसा देवा दिए रहा रे? अबे तो नौकरी ना लाग, 6 महीना होइगा। अरे वो फराडी ना, बहुत बढ़िया आदमी है। तब सार फोनवा काहे ना उठावत, जब बढ़िया आदमी है तब? अरे ना उठाए पावत होई, ना हाथ धोवत होई, क्या जाने लेटरिन बाथरूम गवा हुआ है। दुई थोपी लगाई, हमार पैसा अगर कहूँ ना जाए चला गए तो। हमरे बैलेंस खत्म हो गया, 399 वाला। बैलेंस खत्म होइगा, बैलेंस खत्म होइगा। मारे पैसा हमार गोड़ दियो तू, नौकरी मिला था, जान पहचान ना कि वैसा लेके चलाए रहो कस हवे। अरे खदेरू भैया, का भड़का हो? जय राम काका। जय राम काका। का मुदीर? ठीक है, बैठो, बैठो, इधर बैठ जाओ, आओ, बैठो। हे बाबू, एक बात बताओ। हाँ। वो जो मनैवा आवा रहा, तो उ फोन उन लगाए आपको चक्कर ओकरे लगा? उ सार फोनवे ना उठा तो वह तो करे ऊपर भड़का रहन कि कहाँ से सार पकड़ लावा रहा जोकर। हमरहू कुल नौकरी के पता ना है, 15 दिन तोहरे सबके समन्वय कह के गए रहा। अरे यार, तोहरे सबके का बताई अरे हम। आई यार, आई, बढ़िया आदमी है वो। आई। आई, आई। रहे जो ना मारो पीटो यार, मारे से को रुपया वापिस आई। अरे यार, गोड़ दिस हमार रुपया, वह बिजनेस में यहाँ लगवाई थी तो सार नीक रुपया कमाए लागत। अरे तोहरे सब तो कितना दिहा रहे? अरे लिहा रहा, लाख से ज्यादा ही लिहा रहा। या लो तू इतने मरा जाता हूँ, 12 लाख दिहा हम भैया, फोनवा ना उठावत। अरे तो हमारा तो लाख से ऊपर ही रहा। तू कितना दिहा रहो मुदीर? हम 3 लाख दिए। 3 लाख दिहा रहे। बुढ़ान जात हो तो हम नौकरी चाहिए। जानत होकर कि नहीं? अरे हम घर द्वार कहाँ जाने थे, लेके आवर हम। भैया, जय राम जी। जय राम, और का हाल है? ऐसे बैठो। बढ़िया है, बढ़िया है भैया, तोहरे लगा आए ना है यार। मौसी ओसी का हाल है? सबके बढ़िया हाल चाल है। अब मौसिया कहाँ है इस साइड? मैं जानते हो। दिल्ली हुई है, दिल्ली। हाँ। अब जान बूझ के देखा था, पगला लिया, सठिया आई गई। 1 लाख रुपया का हाँ, सठिया आई गई। साल होन जात है। हाँ, सठिया आई गई। अरे तो भैया, पैसा के जाना तो कला है, दिमाग ना काम करत है, का करी बाबू, बताओ। अरे, चुप रहबो यार, क्यों आवा है तब ना भड़को। पानी वानी मंगाई? ना, कुछ नहीं। हाँ। तो छेदीलाल। हाँ। और कैसे भैया अचानक दर्शन दिहो तू? पैसा काम रहा, चलो तो आए हाँ कि मिल ली। पैसे? भैया हमार रखे हुए, मांग ली, मांग। कितना चाहिए? अरे चाहत तो ज्यादा रहा, 1 लाख रुपया चाहत रहा। दुकान उकान करबे हो का? नाही। एक मिला आवा रहा हमरे घरा, पेंसिल बनावे खातिर। पेंसिल? तू भेजे रहा, तुम्हें नहीं मालूम है? बस, बस खदेरू, हाँ? वहै हुए, वहै हुए। तो भैया काव कहिस ऊ? ऊ कहिस तोहार हम ये पेंसिल बनवा देबै। हाँ। और 1 लाख रुपया कहत है। कौने चीज के पेंसिलिया बनवाई? विधवा पेंसिल कि वृद्धा? भाई, 60 साल का। 60 साल। हाँ, वृद्धा पेंसिल। हाँ। अरे तो ये जवान देखात है। उमरिया तो 40 है तहार। तो कहत हम 60-70 कइ दिया भैया, पता नहीं कैसे कहत है। ओहो, ई सार केतना फराडी है। हाँ? अच्छा, तू एक काम करो। हाँ। का कहो है उसे? उसे कहने भैया परसों दिया भाई, परसों हमें घर आयो। अच्छा, हाँ। तब परसों दिहव ना। हाँ। फोन लगा हमरे सबके लगे। खदेरू, बहुत नीक मौका है, हाँ। अब एका हाथे से ना जाए दिहो। तो कहो परसों आओ घरे ना। परसों, हाँ, परसों कहे हम। तब सुनो, बनाओ प्लान और चलो इनके घरे। अब बनावे का है, सब इकट्ठे हो, प्लान बने है। सुनो, हाँ। तू ना फोन लगा के कहो आओ, हाँ, और हमरे वही चली थे तोहरे घर रहा बिहार रहा, हाँ। तो तोहे लोग सबसे लिया भैया। अरे तू 2 महीना कहिस तुहूँ से, हमें सबसे 6 महीना कहिस कि 6 महीना, कितना कह रहा हो तुमसे? हमसे 2 महीना कहिस। अब तुमसे? अच्छा हाँ, 2 महीना हम कह रहा, तुमसे कितना? तोहरन से तो इतना टाइम के हमसे 15 दिन मा कहे रहा। वाह लियो। कह रहा नौकरी मिल जाए, 6 महीना होइ गए, लापता है सार, फोनो ना उठावत है, नौकरी का कुछ नहीं मिला। उठावत का नंबर बदल लीस, वह बताओ इनके गाँव में घूमत है। हाँ, हमहू नंबर दी रहा। नंबरवा देखी तो। नंबरवा मोबाइल घर रखा है भैया, चार्जिंग में यहाँ। बड़े भाई यार। तब नंबरवा उ नाई पकड़े जौन दई गए। भेजी ना लामचंद भैया ना। हाँ, तो हम जाने शायद ठीक हुए। लम्बा डील है, चश्मा लगाए रहा था। अरे, बताओ, हुआँ पहुँच गा भैया। तू जाओ, तू जाओ घरे, हाँ। और ओकरे चक्कर में ना पड़े, उ सार फराड है। अच्छा। समझो बात कही, हाँ? हाँ। तू फोन लगाई दियो हमरे सबके लगे, और हमरे ना होई तो हमरे सथवा निकल चलो ही नहीं के। चलो, सथवे चली। चलो, चलो, चलो। और यही लागे, बस संझक बुला लियो, हाँ, कह दो कि आओ संझक पैसा ले। ठीक है, ठीक है। तो अरे जाओ, हम कहाँ चली? यदि भैया। हाँ। फोनवा केहू करे लगा? अब्बे किहा भैया। तो? का कहिस? कहा था आई था। बुलाओ। आवे दियो, आवे दियो, हाँ। हमरे यहाँ बाहर हो जाई थे। हाँ। जैसे आई, जैसे हमरे आवा जी। सुनो ई। लेकिन भनक न लागे दियो कि हमरे यहाँ आगे पीछे हन। मने हम काहे बताए दादा, अरे 1 लाख हम लेके जा अब्बे। जरा ना तनको बोले हाँ, वो हमें पहले जाओ। पीछे खड़ा हो। हाँ? लागत है कहूँ मोटरसाइकिल के आवाज सुनाई पड़त है। जाओ, जल्दी रुका, जाओ, जल्दी। हम बैठी सही। भैया छेदी, नमस्कार। नमस्कार, नमस्कार भैया, और का हाल है? सब बढ़िया है, अपन बताओ बाबू। बढ़िया है, बड़ा टाइम से आइ गयो हो। अरे भैया, काम करी था तो टाइम से पहुँचबे करब। तो ये है कि पैसवा आज तो हमें दे देबो, हाँ। तो 15-20 मिनट के बाद में ई वाला पेमेंट या तोहार आई जाई, यही महीनवा में भैया। ऐसन बात है? हाँ, तुरंत आई जाई 5000 किस्त भाई तोहार पहला। तो हमू लोग रखे न भैया, मिला तू है। तब लाओ दियो, देर ना करो, हमें बहुत टाइम होता है। हाँ, दी सर। भैया, हमरे सबका पेमेंट या कब आई? खदेरू भैया। अरे भैया, का हाल है यार? तोहार मोबाइल नहीं पकड़ा रहा, फोन मिलावत रहन में इतना फोन। ना, हमहू लगा रहन 6 महीना से, तोहरो नहीं पकड़ा। तो हमार ना पकड़ी ना भाई, हम कश्मीर चला गए ना। अच्छा, अच्छा, लालटेन काको आए हैं। कहाँ? आए हैं, आए। अरे यार, तोहरे, अरे मुदीर भैया, कौन मेरे तो सब मोबाइल नंबर दे रहा, क्यों पकड़ता ही नहीं रहा यार। काका, आओ। कि मोबाइलिया तू नंबर बदला करत हो चोरौनी। आओ, आओ। काका भैया, भैया जय राम, जय राम, जय राम काका, जय आओ राम। बाबू, इधर ही आ जाओ, वैसे ना ए भैया, खदेरू, सुनो हो। हाँ, हाँ। इन्हीं का भैया भेजो रहा हो? हाँ, या नहीं रहे, या नहीं रहे। हाँ, इन्हीं काका हमें भेजी ना। अच्छा। अब काको के नौकरी लागे वाला है, दोनों परानी के, अब इन्हों भैया के लाग जाई। हमारे एकदम जान जा, चांदी, चांदी। अरे, अब ये तो अरे, भैया हमारा पिंसलिया बनवा दी। तहार वाला भैया जो आर्मी में भरे रहे हो, ओकर कैंसिल करके कप्तान के आर्मी में। ना बाबू, तू जान नहीं पाई, 2 महीना नौकरिया कई के आए, लाग गई रहा, लाग गई। अच्छा, हाँ, तुम्हें पता ही नहीं। ज्वाइनिंग होई गया था? हाँ, हाँ। ज्वाइनिंग ना, हमार कुल होई गया, दिमाग ना खराब करो, ठीक है? नहीं, तहारो मेडिकलवा फेल होई गो, जो देहरा रहती वीडियो कॉल करके इनका मेडिकल भवा रहा ना। अच्छा बाबू, कुल छोड़ो, ई बताओ, हाँ। तोहर नंबरवा काहे नहीं लागत है हो? उ असल में जो नंबरवा हम चलावत रहेन, हाँ। उ गलती से बंद होई गवा। तो गलती से बंद होई गया तो तू सबके रजिस्टर में लिखे हो कागजा पे, यहाँ तो सबका नंबर दे देते हो, नवा नंबर। काका, जैसे हमार नंबर हो तो बंद भई रहा, हाँ। तोहरे सबके पा हम दूसरे नंबर से जो नौका नंबर वाले हैं ना, वो बाहर मिला रहे हैं, तो पकड़ता ही ना है फोन में। हाँ, हाँ, सही कहा, हमरा सबके रिचार्ज खत्म हो जाता, हाँ। गरीब आदमी है ना। सुनो भी, यह नंबर हमो की है, दे गया, ये नंबर सुनो, हुआ है? भाई, अरे नाही यार, तोहरे में 14 है और जो नंबर देना 83 रहा। हाँ? 83? 83, हाँ। हम दिन ना जो 24 रहा बाबू। हाँ, तब काका परेशान न हो, अगले महीना तक तोहरो नौकरी लाग जाए, अगले महीना तक तोहरो लाग जाए, और तहार तो भाई अरे, हो सकता है अब्बे हो सुनो, जाए। सुनो, तोहार संती मिठाई लाइक हमरे धरे हन। ना या भाई, हम ना खाब भाई। ना खाए, जब लाग जाए। जियो गदगद कह दी हो यार, 6 महीना होइगा, बताओ, नौकरी जान जाओ, हमरे मुहारे पे यार खड़ा इंतजार करत है। ओ हाँ, हम भूल गए ना, वो जोन छेनवा के भेजवा के यहाँ भेजवा दी तोहरे घरा, लेकिन एड्रेसवा नाहीं जानत हैं। भैया हमार होइ के 6 महीने नौकरिया करत है। निकार दे, नीक नाहीं लागत। नाहीं नीक लागत। नाहीं काका, वो हम नहीं, नहीं, सुना। भाई, जो बेचारे जैसे देखो, इतना दौड़ो धूप्यो, पेट्रोल खर्चा किहो, हाँ। तो कमायो कितना है? कमाए जान लो कि काका, अभी यही महीना में हम अपने घर से लगाए बाटे। एक बात बता दी, दिमाग ना खराब किहो, नौकरी दे दियो कि तो पैसा दे दियो। तो पैसा तो ना मिल पाई। ई काहे हो? पैसा काहे मिल पाई जब हम हुआँ आगे दे देन तब? आगे दे दियो। हटो तो, हटो। रुक जाओ यार। हमार पैसा, हमार पैसा जो चाहे आज का नौकरी दियो। पैसा नाहीं मिल पाई, नौकरी सबका दवाई देबे, लेकिन अबहीं ना 3 महीना रुके के पड़ी। तो काहे नाहीं मिली? काहे नाहीं मिली? तार मेडिकलवा फेल होइ गवा यार। देखो, अब हमार का फेल होइ गए हो? तहरे उनका मेहरारू का नमवा गलत बाटे। अब हमार बताओ। तहार वाला एजवा ज्यादा बतावत है। अब हमारे में का दिक्कत है? कम करवाई। हमारे में का दिक्कत है? तहार वाला जौन तहारे भैया का मेरिटिया रहा, उ कम बतावत है, उ पोस्टे नहीं हो पाई। यानी कुल चीज है, कहूँ ना हमरन में ना कमी है, कमी है तोहरे में। तोहरे में। काका देखो, सबके हो जाई, टाइम लागी थोड़ा। एक बात बताई दी, हाँ। तू नंबर 1 का हो फ्रॉड। ये आवत ऐसे हम जान गए, चश्मा उश्मा लगाए रहा है, तो हम कहें, "भैया फ्रॉडिया तो नाई हो," तो कहे, "नाई।" बड़ा का होई? ये लागत हो। हाँ, सही। भैया, पहले बात सुनो। अरे, प्रसादवा दियो, जौन लाए हो, तो मिठइया, बढ़िया, लाए ना, सुन लियो। चूतिया, चूतिया। सुन बा यार। चूतिया। सुनाओ, सुनाओ। का सुनी रे? सुनो पहले। बताओ, खेत बेच के सार तुहे पैसा दिहन, तू कहा तो कि अभी कुछ गड़बड़ है। तो हम मैं देह रहा कि नौकरी करती तब अंधरा नौकरी करती। ए खदीर, ज्यादा न मार, ना मर जे सारे, एक हड्डी खे का ले चल थाने। हाँ, हाँ। 1 लाख रुपये हम ले जा। थाना पुलिस ना करो, तोहरे सबका नौकरी न दे पाए तो पैसा दे दे, बस ठीक है। पैसा दे दे। तेरा आंसर, वस ना दी, ये का थाना पुलिस कराओ। अरे भैया, थाना पुलिस ना करो, हम जाए थे लखनऊ परमानेंट के लिए। ले चल, ले चल, ले चल। अरे, एका भाई, तुम अकेले छोड़ो सर। अरे, हम ले जाबे। नहीं, छोड़ो, खुद लेके जाई थे यार। अरे, मिला पकड़ रहो, अरे, अकेला ले जाबा तो कट्टा रखे अब ये मर जाई, अब ये मर जाई। सुनो, का? संझा तक के सबका पैसा मिल जाए भैया, थाना नहीं, पैसा नहीं, आप चलो, तू ले चलो, नहीं, ले चलो, ले चलो, हम आर्मी के चक्कर में हम पहलवान बन गए साहब।